के बा? केहू बाटइ? का हुआ है? हमका आलू दे देतू ना, हमरे यहाँ सब्जी का आलू ना आए न, सब्जी बनवइये रहे। हमार मनसेधू रोके हैं, हमसे बिना पूछे कौनो काम केहू जिन, केहू कौनो चीज देबो जिन करू, हम उनकर कहा ना बहुत मानित है। अच्छा, ई बात है। हाँ। ठीक बा, जा जिन दा, काम लागे तोहरो सबके। हाँ, ठीक बा, जा, हमार काम है। आज इनका सबका ना हम लड़ाइत, रुका रहा, हमरे आइडिया बा। I love you. बस, सब काम बन गए। अब जात है, इनका लड़ाई दिए। आज त मजा आए, हमका आलू ना दे रही ना, अब मजा आए। ई केस पर्ची उर्ची पड़ी बे? ओहो, हम दिन भर कामे रही थी, ये कौनो लवंडा फंसाए ही ना, I love you लिख के ही धइक ग बाटे। आजे त इनका बताई थी। केका बैठ के लखत हू? केहू के तो नाई। जौन चिट्ठिए बहक ग रहा ना, उही के बैठ के लखत हू। हम दिन भर कामे रही थी, तू हम्मे धोखा देत हू। केस हम तोहका धोखा देत ही? अरे चला, आजे घर हम तोहका कूटित बढ़िया से। चलत बताई थी, या चिट्ठी उट्ठी उही पाए है। आवा। बहुत सही होई, आज कूटी जे ही ना, जब हमका आलू ना दे रही ना, अब मजा आए। जा, तोहरे तरकीब, हमरो तरकीब फंसावे के जा।